काकी, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। इनहीं होय भैया तोहर मेहरारू? हाँ, हाँ, बम्बई जौन लावा है। अच्छा। हाँ, हम कहेन आज गाँव देश घुमाए दी इनका, चार मनई यहू जान जाए कि हमार मेहरारू कितनी सुंदर बाय। हाँ, हाँ, सुंदर तो है। हाँ, ए, पैर छुआओ। नमस्ते, नमस्ते बोलो, हाय। हेलो मोटो। हाथी नहीं के, अरे तू मोट, तोहार भाई मोट, तोहार महतारी मोट, तोहार बप्पा मोट, तोहार पूरा खानदान मोट। काकी, उनके कहे के मतलब कि वो मोटो नहीं, जैसे हाय होत मतलब नमस्ते, ऊ वाला है। जनते हू शहर से, तू बुरा मान गए हो काकी एकदम। अरे हमका मोट अरे नहीं, नहीं तो इतनी स्लिम बॉडी तोहार है, तू एकदम समझ लो कोलगेट मंजन से पातर है तू। वो तो है, ये है, गाँव में सबसे सुंदर हमहिन हन। हाँ, हाँ, रही हूँ। हाँ, नहीं, ठीक है काकी। हाँ, तो हम कहेन आज इनका दिखाए दी पूरा गाँव दिए, यही। बच्ची, अगर तू बम्बई से आई हो ना, तो हमार गड़बड़ो हमका रुदौली से लेके आए हैं। काकी हुए अकुवार दियो इनका अकुवार। अरे! अरे दादा! अरे काकी हुए। मार डारिस रे। नहीं, नहीं, नहीं। आई रे दादा। चुप रहो। काहे मार दियो? अरे आपने ही तो बोला कि मार दो। अरे हम मार दिए नहीं कहा, हम अकुवार दिए कहा है। यहाँ गाँव के परंपरा होत है, गले मिलके आशीर्वाद लीन जात है। अरे कहा के मतलब जैसे हग दियो, हग दियो, हग दियो। काकी तू हगो। हे भैया, हम अबहीं नहाए का आइते है, ई सब हमसे ना करवाओ, हम भागी भैया। अरे हग मतलब नमस्ते।